बाबू ललवा, ए, ई पिए पर रही है, उठ। अरे कुछ काम वाम है कि नाहीं है? पी के चलावत हो ऐसा है? हाँ? देखो ई। रुक जा, कुछ बोलो ना। का कुछ बोली नहीं? तुम्हारी है आदत है ये, हाँ? ये तुम्हारे बियाह हुआ कर देना, ये मारे कुछ 10 ठो रुपया दे दो तो एक बार ना, हाँ, पप्पा। हाँ। तो बस चिखना ले आई, ये तुम्हें 10 ठो रुपया दे दी, हाँ? कहता भाई सुधर जाओ, नहीं बहुत मारब अब्बा हम। एक बोतल और फिर कहता दारू छोड़ देबे, अब ना पीबे। नहीं बहुत मारब अब्बा। ना। तो चल, मार। सुन। चलो भैया, गन्ना वन्ना पूरा भर गए, अब चली थे घरे, टांग पसार के सोई, और का। अरे सारी तो पटीदारों में पनिया पूरा भर गए, अब का होई, अब बवाल खड़ा करी। आय जौन होई जौन देख लेब हो, कुछ ना कह पइहीं। जौन बिलिया बचा है वह मुंदी, अब चोहन वाला पनिया ना आवे, फिर देखब का करी। कहो पटीदार। हाँ? ई का किया हुआ है? कहाँ का किया? अरे अभी कलिया लाही बोएन है और तुम्हारे पूरा सत्यानाश कर डारे हो। हमारा लाही बोए रहा? हाँ। तो का सत्यानाश जामी हो? अरे अभी लहवा बोए ना, कहाँ जामी जब पनिया भर दियो पूरा? देखो भैया अंगराव ना, हम गन्ना सींचे रहन, कहूँ से बह आए तो हम का करी? चूहा दुनिया भर देखत हो चाले हैं, मूस देखत हो है। तो ओका पहले तो देखे के ना चाहिए, तब चालू करते हो। तो यार हम वही मनिया में हल हल के चेक करी कि कहाँ मूस है, कहाँ ना है। तब चेक कर लेके चाहत रहा तू है ना। तो हम तुम्हें मूस मरवा दिखाई थे लाठी डंडा लिए तो है। ज्यादा बोले हो ना, हाँ। नहीं तो पटक के मारब हम। पटक ना, कुल कह लेबो, ठीक है। यहाँ देखो, ई देखा ना, ई मूस चाले है, ई मूस चाले, हम का करी बताओ? तुम्हें वारियर नहीं देखे चाहिए। अब तू देखो, सीना पे ज्यादा चढ़ के बात ना करो, ठीक है? हाँ। गलती वो हमार ना है, और ना तोहरो है, हम मानित है। लेकिन अब आ है पानी, तो वका तुहूँ के एडजस्ट करे पड़ी, हमहूँ के। देखो, मूस चाले है, ठीक है? तो मूस चाले तो देखे ही चाहत रहा ना। यार, हम अपन गन्ना उखड़ी देखब कि हम यह दिन भर यह कुल करी यार। ज्यादा अंगराव ना। हाँ। हमार नेता के साथे उठक बैठक है, ठीक है? तो तहार नेता के साथे उठक बैठक है, तो हमार खेतों के भरतिया दे ना दिए हैं। के ना दे दी? नेता। तो नेता काहे दिए हैं यार तोहरे खेते के भरती? तो अभी का चिल्लात हो? हम चिल्लाई थे, चुप मार के चला जाओ, ये गलती हमरो है, तोहरो है, ठीक है? मूस चाले रहा, तुहे लाही वाही बोल, पहले देखे के चाही मेड़ ओड़ ना। तो वो तोहरे लंगिया चाले रहा, हमरे लंगिया तो नहीं चाले रहा। चला जाओ, इतना हमार दिमाग ना खाओ ना, बहुत ज्यादा हो जाए, मार दे, वो फूट उठ जाबो। अब तोहूँ मार अभी हम। ये सार सही दिमाग खराब करते हो। ठीक है, जाई तो प्रधान का बुला लेके आई। हाँ, जा, जा, देखी थे का उखा हाँ, जाई थे। ये आहे बकचोदी करे, दिन रात बकचोदी। करे महीन का? हाँ प्रधान। अरे का यार, तोका मारे वारे के दौरा रहा? अरे मारे वारे को तारू रहा, गलतियों के ऊपर से मरहू के दौरा है वो। हाँ। हाँ। अरे चला हो यार, मौके के प्रधान, अब दुई थोपी मारा पर दुरुस्त हो जाए अक्किल इनके सार के। यार देखो का करत है। ए, यार मुद्रो, हियाँ। का हो? साले तुमका ना समझ में आवत है कि खदेरू प्रधान है मौजा का है? गुंडागिरी करत हो? तो हम खेते उखड़ी में हम प्रधान का देखे चलब? अरे तो खेते उखड़ी में ना प्रधान के देखे चलबो तो का मतलब तू गन्ना सींचो तो करे खेत में पानी भर देबो? सुनो ना है गरबतिया काव कही सी? काव कही सी? हम का सुना? कहा तो तू पानी भर दियो है। देख लो यहाँ से वहाँ तक देख लो, कहूँ मेह कटा हो तो बताई दियो। वहाँ चूहा चाले रहे, भर गए तो हम का करी बताओ? अरे तो चूहा चाले रहे, एक बाजी तू निरीक्षण कर लेतो तब पानी चलौते हो। फिर वह बात करत हो, मने हम यह कुल चूहा वूहा के निरीक्षण करे चली? देखो, मौके के प्रधान हन तो हम वाजबी भर बात बोलब। वाजबी भर बात करो, चाहे जौन करो, ठीक है, हम ना जानी था। ये का चुप मार के ले जाओ, ओकर दिमाग है खराब, ठीक है? काहे दिमाग खराब है भैया? आराम से अंगरा थे, पानी भर के हम गलती मानी थे, वो मान हम ना भरे न भैया, हम कटान थोड़ी है पानी। जैसे जब तू सार नीबर हो तो पहले मैं बताते हो मामला, भैया झगड़ा लड़ाई कर ले तो मार दिया, मोट फूट जा, हॉस्पिटल में भर्ती रहते हो, क्या बचाओ जा तुमका बताओ? अरे प्रधान गलती कीसा तब करे ना, ना। तो यार बहुत हरामी हिस। प्रधान देखो ज्यादा अंगराव ना, ठीक है? हमार पहुँच बहुत दूर तक है, ठीक है? चार छह गाँव के प्रधान होके ज्यादा अंगराव ना, नाहीं प्रधनिया पूरा लौड़े मिलाई दिए बे। अरे कहाँ तक तहार पहचान है हो? अरे तू जाए रजिस्टर हर जगह पता कर लियो, हमार अच्छे अच्छे जगह नाव चलत है, ठीक है? अरे ठीक है, ठीक है, कहाँ वो करे हो, चलो दिखाओ तो पनिया। ऐसे ही आज देख लियो, कहूँ कटा हो तो बताइ दियो, कहूँ कटा हो। ई देखो, ई चूहा ना चाले है, ऊ चूहा ना चाले है, अनहरा आन हो। ए मुदीर, औकात में यहाँ बोला करो यार, मौके प्रधान। इज्जत करो यार, थोड़े समझा करो। देख लियो। अगर इज्जत चाहत हो तो कल लइके चला जाओ ना, ये देखत हो गोदहवा, दोनों जन का मार ही लसवाई देबे, ठीक है? हमार केहू कुछ कह ना पाई। जानी थे तोहार विधायक तक पहुँचे है, हाँ। तो एकर मतलब अब बेइज्जत कर देबो। तो वह पोलवा ना खोलवाओ, चुप मार के लेके चला जाओ का। रुक जा यार, रुका यार। यार, ऐसे तो मूस चाले है, यही ते पानी आवा है तहार। और अरे यार, तू समझा करो भाई, वक्त कमजोर है तहार, ठीक है? हाँ। काजू बादाम सार खावा करो, नहीं उछिन नहीं जा एक लाठी मारी। ठीक है, ठीक है। आओ, रहाई दियो ना, जब दहिया बनाए लो खाए पी के ना, हाँ। तब इनसे मिला जाई। ठीक है तब। अब हम दुई थोपी मारियो दी, तो बादी में यहाँ तुही दुश्मनिया दा करी, रस्ता पहले में यहाँ जाबो, हाँ, मार दी एक झापड़, बस गिर जाबो बद्द से, का मतलब है? गरियावत है का नाम रे? नहीं, गरियाइत नाहीं है हम। हाँ। मौके के प्रधान हम, थोड़ा समझा करो बात कही है यार। समझे हम, चुप मार के तू लेके चला जाओ ना, अब हम बहुत ज्यादा हो जाए, हमार खून खौला है, ठीक है? हे, तू जाओ, जाओ, इनसे हम निपटे थे, इनका औकात होई कि तोरे खेत में पानी चलाई दिहन। जानत हो पटीदार खौरिया भी होत है यार, वही साथ साथ लेके आए हो तू। अरे चुप रहा यार, बैठाई दिहन मामिलो, आप चला गए। हाँ। तो दिक्कत कौने बात का है, लेकिन यह है, जौन तोहरे घरा में यहाँ 20-30 वोट है, वो का हमहीं मिले के चाही। हाँ, तो यह बात करो, सीधा बात करा करो, ठीक है, दलाली मक्कारी वाला बात। अरे समझी था यार, अब यार दोस्त में यहाँ बताई दियो। ठीक है, ठीक है, टेंशन ना लियो, जाओ का समझाए दो यार, कह दो गलती तोहार रहा। नहीं सार के यहाँ कुछ पता ही ना है, मने प्रधनिया हम तोहरे वजह से जीते हैं तो तोहरे खिलाफ जाबे हम बाबू। ठीक है, ठीक है, चलो अच्छा, जाओ। चलिए, हाँ, चलिए। ठीक, ठीक। सींच लियो, कौनो दिक्कत ना है। ठीक है, ठीक। कहो दे जरी पुतो, हमार तबीयत खराब है, यार वार जात बेवड़ात हो, हमें ना तुम्हें परी परवाह के यहाँ चली देखी अपने मेहररुआ का। तब दवाई लायन तो रहा। कहाँ लाया रहा दवाई? चार खुराक लाए ना का के? नाहीं है, दवाइया पुरान रहा। भाई देन ना, ले चलो, मैं नैहरे छोड़े आओ, तोरे बस का बात ना होई तो। चलो दादा, तोहर रोज के है कचाई ना, हम रोज रोज देख ना पाए, ठीक है? हम बनाए खा लेबे, चलो। हाँ, मैं ले चलो, चलो, हिला के, अच्छा, तू काम छोड़े आइत। तोहरा बवाल नहीं देखबे। नीक सारे बनाए हैं हो, जब मर्जी होत है तो बिटिया लाई के हमरे घरे छोड़ जात हैं। हाँ, जब तक नीक रहत ही, जब तक खेती बाड़ी करावत हैं, और जब दवाई करावे के होत है, तब सारन के नानी महतारी मर जात ही। ठीक, जब सारन के बियाह नहीं करत रहन, तब कहत रहे कि भैया कौनो मेर कइ लियो, लड़का सौ सोना है। अब बताओ, हमें पता होत कि पियक्कड़ है तो हम बियाह करे जाइत ओकर? का करी? रुक जाओ, प्रधान से जाई पूछी, ओकरे बाद में जौन राय बतावत है, ना होई तो जाई कहि दिए FIR सारन के, बस सब कुछ होइ जाए उछिन दे। रोज के सारन का आए दिन का यह नाटक लाग रहा था, जब मर्जी होता तब मुँह उठावत है, लाग बिटिया पटक जात हमरे घरे। नहीं बनाए हैं नियम, अब की कुछ ना कुछ तो इन्हें सजा दवाई तब हम छोड़ब। यार, लेकिन घरे का करे जाए प्रधान के, पता नहीं घरे प्रधान हुए कि होबे न करे। लाओ फोन कइके बुला ली घर ही। वाह लो, फोन हुए धरा है। जय राम प्रधान, लालटेन बोलित है। कहाँ हो आप? तनी 10 मिनट खातिर हमरे घरे चलाओ, बहुत जरूरी काम है आपसे ना। नाही प्रधान जी, देखो ज्यादा देर ना करो, चाहे जहाँ हो आप, 10 मिनट खातिर खाली चलाओ हमरे घरे बस। अच्छा ठीक है, चलो हम आधा घंटा इंतजार के हाली था, लेकिन भुलायो ना प्रधान, देखो बहुत जान जाओ इज्जत के बात ही अबकी। हाँ ठीक है, हम इंतजार करी थे तुम्हारा आधा घंटा। कहाँ गए काका हो, देखात नाहीं। अरे प्रधान जी, आओ या हरिया। अरे आइत काका, आइत है। काका, का हाल है हो? बढ़िया है भैया। का हाल है काका? हाल चाल बढ़िया ना है भैया। काहे बहुत टेंशन में देखात हो? टेंशन? जहाँ बिटिया के बियाहवा किहा है। सारे इतना दलिद्र, इतना हरामी है कि जब तक बिटिया के तबीयत हमरे ठीक रही बाबू, हाँ, हाँ। जब तक तो सारे घर के काम, खेती के काम पूरा देखइहैं, वही से करइहैं, और अपना सारे कौनो न करे जइहैं। अब एक लड़का है सार बेवड़ा है नंबर एक ओकर। अरे जौने बिटिया बियाहवा के, उहै लड़का बेवड़ा है। अरे भैया, जब बियाहवा करे आए रहा, सारे कुल तय करे ना, हाँ। कहत रहे भैया कुछ नाहीं खात पियत है, एक ठो डली तक नाहीं खात है। अब भैया पी के मारत है, गरियावत है, और तबीयत पानी खराब होत है तो सारे एक खुराक दवाई नाहीं खवाते हमरे बिटिया के लाइके हो, और लाइके हमरे घरे पटक जात है हमेशा। तो ये तो बहुत गलत बात है। तो प्रधान जी देखो, अब पानी सर के ऊपर बहे लाग है। लेकिन काका, एक बात हमरे समझ में ना आवत है, जब तू बियाहवा तय करो तो यहर वहर गाँव गढ़े में पूछो नहीं रहा कि लड़कवा सही है कि नहीं सही है, खानदान कैसा है, ओकर नानी ननियाउर कहाँ है? अरे बाबू, जे अगुआ रहे हमरे ना, हाँ। हमरे खास रिश्तेदार रहे, लइ गए बिटिया के हमरे बोराए दिहिन, बताओ अब हम का करी भैया? एमा मेन हरामी अब वो है, वो जानत रहा वही सार पूरा बतिया। अब हम विश्वास किहन, कहिस भैया विश्वास करो, लड़का सब सोना है। सोना नहीं घंटा, अगर सोना हो तो तोहरे बिटिया रोज मारत पीटत। अब बताओ, बिटिया के हमरे झुमका बेच दारू पी के तोहरे सार। बिटिया का बुढ़ऊ उढ़ऊ नहीं कुछ बोला चालत है? वो तो सार महा हरामी है, बहुत हरामी है दलिद्र। ए, घरा भर सारे हरामी है, मला लागत अब बताओ बाबू, हाँ। जवन जेवर हियस पाए रही, हुअस पाए रही, सार सब बेच के पी गवा दारू हो। तो यही मेर का होई तो भाई घर द्वार ना चल पाई। नहीं तो अब हम अब देखो काका, रोज के मार झगड़ा नीक नाहीं होत है। अब तोहरे बिटिया आग फाग लगाए लिए, फांसी लगाए मर जाए, तो ओकर जिम्मेदार के हो? नहीं बाबू, यक्का बिटिया ही बताओ, हम ओका लायक अपने घरे राखे रहब, जिंदगी भर रही हो, लेकिन कौनो दिक्कत ना है, लेकिन वह घरे अब हम ना भेजब। हमार चलो फैसला करवाई दो खाली बस। लेकिन एक बात और है काका, जैसे अब जाई हम, हाँ। तो एक काम करो, बिटिया का सामने लेबे न किहो। बिटिया हमार हियाँ रही हो। और हमरे सब चलो उनके घरे पंचायत सार के। हाँ। हैं? तो उनसे मिलके बढ़िया ढंग से हमली बतवाई कि भाई देखो, अगर राखे को तो सही से राखो। हम अब उनके घरे भेजा ही कि नहीं है। हाँ, एक बात यह और है, जैसे दारू शराब पिए वाले आदमी इतना जल्दी सुधर नहीं सकत है। जिंदगी न सुधरी है भैया। आप बताओ, खेत देखो, हुआ देखो, फोन आवत हुई। वही फोन हुआ है। उठेबे ना करो यार। अब बाद में बात करी था तुमसे, ठीक है, खून ना पियो। काका, तो जैसे उनके घरे चली, तो उनका दी हम भंगी बनाए सार की यहाँ। और ज्यादा तीन पाँच करें, तो केस ठुकवा दी दहेज प्रथा के ना। अरे यार, केस फेस में हमें पढ़े ही नहीं है, ठीक है। और जब ज्यादा टेटइहे हुआ, चलो देखा जाए सिचुएशन का हुआ था। अगर केस वाला आवत है, नहीं मानी ससुर, साइलेंट ये करो नहीं यार, मानी, रुका रहो, हमें उठो ही नहीं है ना। हाँ, तो देखो काका, उनके घरे चलो, ढंग से लियो बतवाए और साफ साफ बताई दो भैया कि लिखा पढ़ी कर लियो, छुट्टी छुट्टा कर लियो, हम अपन बिटिया तोहरे के ना भेज पाए। भेजबे ना करे बाबू, हम तो यही चाहिए। नहीं, देखो। यही रोज का मार कतल भाई ठीक नहीं होत है। तो प्रधान बताओ, काल रखा जाए? काल तो जाए ग्राम में थोड़ा बलरामपुर काम रहा। अरे प्रधान, जब इज्जत के बात ही, अब ही लागे हम तो कहते आर पार कराई दियो, हम भैया छुट्टी पाई और बिटिया कपड़े कहूँ हम ले जाए पाट दिए, वैसे हमें मंजूर है, लेकिन ओकरे सारे खेत दलिद्र के हम ना भेजब अब। वही तो बात है साला, जब ब्याह करो तो सारे ठीक ठाक रहत हैं, बाद में दारू शराब पी के बर्बाद हो जात हैं। ऐसे ही गोड़ पकड़त रहे समधी हमार बाबू कि कब्बो सुन पायो तो बतायो। हमें लागत है बापो पुतो दोनों पियत हैं। अब पियत होबे कहें तब तो सार ना अपने लड़का के सुधार पावत है। बात तो सही कहो। तो ठीक है काका, ऐसा है ना कि कल 10 बजे राखो दिनी में। ठीक, पसलहरवे राखो कि जल्दी से सौकेरे लौटियावा जाए। खाए वाए के तो तैयार रहो, हम तोहरे घरे अइबे पर गड़िए से निकर चला जी। ठीक, ठीक, हाँ, प्रधान ठीक है जी। प्रधान। जाई बाटे काका। ठीक। और वहाँ के जो प्रधान है, मौके पर आई हैं जरूर। अरे उनके घर भी बुलाइबे करिहे ना, तू तो रहबे करबो हमरे सथवा ना। तब ठीक है, तब चली बाटे। ठीक। अरे यार, स्टार्ट काहे ना होत साला? अरे खदेरू प्रधान, का हाल है? ओ भंगारी, का हाल है भैया? सब बढ़िया भैया, अपन बताओ। सब ठीक ठाक है। पता ना का होई के यार, गड़िया स्टार्ट है ना। नवा लियो प्रधान? हाँ, नवा लियो ने बाबू। कितने का हुआ? ये तो भैया 1.80 परा है। महंगा है। हाँ, कल यहाँ आए रहन तोहरे मौजवा में है, जिनके खें पंचायत रहा। पंचायत हमारे मौजवा? हाँ हो, लालटेन के बिटिया को कुछ मामला रहा। अब लालटेन का हम का जानी बाबू? अरे भैया, छेदी के लड़कों के बियाह नहीं भवा लालटेन पे यहाँ? हाँ, हाँ, बात सही कहो। हाँ। लेकिन छेदी तो हमें सनरो नाई दिहिन यार कि पंचायत है बाबू, बताओ मौजक बात हमरे और जानत तू हो। अरे तो भाई लालटेन के हमरे मौजक हुए। हाँ, ये तो हमें फोन के कब्बे बुलवाए रहे। हाँ। गए ना। हाँ। तो कहे ना कि चलो ठीक है, काल 10 बजे चला जाई। ऐसे कहाँ जा रहे हो? ब्लॉक पर जात रहे हो? जात रहे, काम है एक जगह, थोड़ा सा रिश्तेदारी ऐसी हमार है ना। अच्छा, अच्छा। हाँ। तब आओ, कल यहाँ मिलो ही। मिलब तो, लेकिन ये है कि थोड़े मामिलवा यार बैठाए देव, जैसे हमरे मौजक बात है, नहीं तो दिक्कत होई जाए अगर ना मामिला बैठे। का मामिला बैठावे को, सीधा सीधा बात है, जो करे के हम कह लेबे। हाँ? कह लेबो? ठीक है। देखो, तू का वाला यहाँ तो आयो, नहीं तो हम तो रहबे करब भैया। अरे तो हम बोला, ये कैसे ना मौजक बात हमरे, अगर हम ना रहा तो फैसला कौन में हुई भैया? हाँ, तो आयो, चली थे। ठीक है, ठीक। बहुत देर किहा दिया था प्रधान, कहाँ रह गए भैया? तैयार हो काका? अरे चलो बाबू, तोहार इंतजार करित है हम। अरे तो देर होइगा थोड़ा सा, और का करी। बैठो, बैठो। अरे कपड़वा तो बदल लिए चाह रहा। अरे चलो बाबू, हियाँ वैसे खून खौला है, तू कहा तो कपड़वा बदल लिए नहीं, थोड़ा मैलान देखा। अरे चलो यार, कहूँ बराते जाइत है। अरे तो चलते हो ना, हमार थोड़ा बेइज्जती हो यार। बेइज्जती न सेजती। हैं? ये अचानक पंचायत लेके आवत हैं, ई कस पंचायत? अरे सभी अपने लड़के बच्चन का ले जाए छोड़ के आवत है, रोज करकट किया रात रही, ले गवा छोड़ आवा, पंचायत ले आवत हैं। ठीक है, लेके आओ पंचायत, देख लेबे हम तोहार। हमहू अपने प्रधान का फोन करके बोल दीत है। रुको। हेलो। हाँ भैया। अरे प्रधान जी। हाँ। अरे भैया, ये अचानक पंचायत लिहा आवत हैं लामटियन। तोरे समधी तो? हाँ, हाँ। हाँ, हाँ, ठीक है। हुआँ वही मौजवा के प्रधान हमें मिले रहा। तो अच्छा। बतावत रहे मामला, लेकिन तू हमें पहले बतइबे ना किहो। अच्छा, ठीक है, ये तो अब जाने रही हो। तो अब हम आए थे तोरे घर, परेशान ना हो। ठीक है, ठीक है, आवा जाए। व्यवस्था करो तू पंचायत के। ठीक, ठीक है, ठीक। बैठाए थे मामला। ठीक है, ठीक। हाँ। ठीक है, अच्छा रखा जाए। हाँ। आवे दियो। फोन तो कइ देना प्रधान के यहाँ, तो गाँव के लोग आवत होइहैं पंचायत देखे चल। का हो भैया, सबे आए नहीं? आवत हैं, आवत हैं, बैठो, बैठो, बैठो। अच्छा, अच्छा। बैठो। आवत हैं। आओ प्रधान जी। अरे नमस्कार। आओ भैया। नमस्कार, नमस्कार। ठीक है भैया। बजरंगी भाई, हाँ, बैठा जा, बैठा जा, बैठा जा। बैठो। तो आए ना आए भाई हो? अबहीं ना आए प्रधान जी। लड़कवा तहार कहाँ है? लड़कवा ही कहूँ होई। बहुत गोहराई लेते हो, मौके पे यहाँ रहत। गोहराओ। बाबू ललवा, ओ बाबू ललवा। गोहराई ले बाबू, कहाँ है हो? अरे गोहरान है, आवत है। हाँ। बाबू ललवा। ए है छेदी आई के हो। जय राम। जय राम जी प्रधान। नमस्कार। जय राम भैया। बैठो प्रधान, बैठो इधर। प्रधान जी। बैठो। का हाल है भैया लोग? बढ़िया प्रधान जी। कहाँ गए लड़कवा तोहरे? बाबू ललवा, ए बाबू ललवा। का भा हो छेदी? आवत है गोहरान। चप्पलवा हमार कहाँ गयो? या, नलियवा में तो ना गिर गया ना? ना। का गोहरावत हो यार? बाबू ललवा, अरे। कवन मेर तहार लड़का है बाबू, अबहीं ना अरे आया हो। भैया आवत है हो। अरे कौनो नशा शराब में होती तो नाचती बोतल। देखो प्रधान। आवे दो तो बताई। ए बाबूलाल, अरे इधर आओ, इधर आओ। क्या बाबू? छेदी सम्हारो का यार, बुलाए लाओ ऐसे। ऐसे है भैया। भाग सारे। तो बहुत बड़ा हरामी दिखाते हो। बैठ ही बैठ। बैठ, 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 देख तो बुढ़ऊ आए हैं। अरे ना, अप्पर बैठ। कुर्सिया बैठ ससुरे। भाग, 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 भाग। छेदी सम्हारा एका यार। अरे तुअर बुढ़ऊ आए हैं। बैठ, बैठ, ऐसे बैठ। क्या का बुढ़ऊ आए? तुअर बुढ़ऊ आए हैं। जो लगे मेरे लोग छोड़ी आए सी अपने, वो क्या कुछ कहा आए हैं, सुन ले। चप्पलवा हमार अपने जेबे में रख ले। हाँ, रुक जाओ, ले। चल बैठ। बैठ भैया, बैठ। बैठ। हाँ, छेदी आओ, तुम बैठो इधर। पंचायत शुरू करा जाए। बस सीधा वह बात करो और कुछ करे लायक ना है, क्योंकि अपने आँखी से देख लियो। हम तो देखेन हन प्रधान, इनके सबके मक्करपन देख लियो, कितना साफ साफ झूठ बोले रहे। ओ, तोरे बाप को दोनों जने पियत हो और इनके बिटिया का रोज मारत गरियावत हो। भाग सर, भाग। कहाँ मारे? अरे बाप, मारा बापा तू। दोनों जने पियत हैं? तब और का? नहीं, लड़का हमार पियत है। और तू नहीं पीते हो? हाँ, तू देखियो। बहुत सरियारी का हो ना, तब लड़का पियत है। तो पियत है, तोहरे पैसा पियत है। ए, ज्यादा टटायो ना, ठीक है? जब बियाहवा करे रहा, तब तो कहत रहे, "लड़का हमारे ठो डली तक नहीं खात है।" हाँ, तब नहीं खात रहा। तो बाप पूत दुनो मिल के पियत होइहैं ना? ये सारे बहुत बड़ा हरामी है हो। हमरे 20 बीघा खेत है। हाँ, तो ओमा में के कुछ दिन के बाद 20 बिस्सा ना बची। बक्सा ले जा। हमरे है तो पियत है, बताओ का करबो? हाँ, हाँ, उनसे कहना कि बियाह कइ दियो हमरे लड़का का, तोहार 70 दफा गर्ज रहा तो किहो रहा। जान पायो है? हाँ। इनका 70 बाजी गर्ज रहा तो किहे ना। हाँ। तो कोनो जरूरी है कि पी के आओ तो मारो पीटो रे, पी के आओ तो लेके सो आराम से। तो इनके बिटिया का थी कि मारी सी ऊ? प्रधान, तबीयत खराब होत है, कौनो सारे एक खुराक दवाई लाइके नाहीं देते। और 300 रुपया सजोक पिए भर निकल आवत है। हाँ, तो कमात है तो पियत है। हाँ, ठीक है, हाँ, लड़का कमात है, लेकिन पैसा ठीक कमात है। बहुत कमात है, बहुत कमात है। देखो, हम तीन पाँच करे नया है। हाँ। सीधा बात भैया, छुट्टी छुट्टा कइ लो। तो कइ लिए, कौन जबरदस्ती हम बियाह किया ना अपने लड़का? कुछ ना होई। हैं? लड़का के सुनो भाई, का कहत है? हाँ बच्चा, का कहत है? हमरे खेत बहुत है, हमरे बप्पा के खेत लेके चाटो ससुरो दोनों जने। हम दूसर बियाह कइ लेबे, धमकी उमकी ना है। अरे क्यों तोरे मुँह मा ना मोतिया, दूसर बियाह करके बतिये छोड़ो। अरे सही से रहा यार, यहाँ आओ, इधर आओ तो बताई का मामला होइ गया रहा, काहे का यहाँ? फायदा नहीं, छुट्टी छुट्टा करो। प्रधान, बकवास किहा कौनो मतलब ना है, सीधा जवाब कराए दो, बस बात खतम है। तो जवाब कइ लियो। अरे यार रुको यार, प्रधानो का अरे यार जवाब कैसे कइ लेबो यार? हाँ? प्रधान, अब बंद है मारे लगा, बाबा बताए दी थे, कह दो बिचौं में टांग अड़ाई है। मने तोरे बप्पा तू हट जा तो। अब तो यार, अब बैठ, ते बैठ, हम बतवाई था, अब इनका बुढ़ो तो अब कर दो ये पे। नहीं, मारे ना अपने बुढ़ऊ के यहाँ, नहीं, बेइज्जती बहुत होई। ए, बैठो, तू बैठो, हम बात करें। मारे बला, मारे। यार बाप हो यार, मारे चाहिए पर दो तीन झापड़ पर सारा नशा उतर जाए। यह सार चढ़ा है, यह। एक मनवा ही सारा। ये प्रधान हुआ, इनके तरफ से आया है। मोहम्मद मारा बल बजा रहा था। देखो बाबूलाल, अरे प्रधान है, थोड़ा इज्जत करो। यार प्रधान, तू कौन मेर का मनई हो यार, कि ही प्रधान कहे बताओ, गारी दिया था तोहरे मौजा के मनई। अरे अब गारी दिया था, पिए खाए है बाबू, तुहू कब्बो पियो खाए होए तो जानत हो के कदर कौन मेर होता है। प्रधान, देखो। यार, वो सब ऊपर लीपत है यार। ना, लीपित ना है लड़का, लेकिन कमासो खाए, धन दौलत सब लड़का के बनावा हुआ है। छेदी के का है भैया, कुछ दिन बाद वो आग लगाए दे ससुर, कमासो है तो। हाँ, फूक दे तुमसे का। बात करे दे, बात कर। ई बताओ, केका देख के तू सदिया किहो रहा? लड़का के देख के किहन रामा, धन दौलत से कोनो मतलब नहीं रहा। तब लड़का ही देख के किहो रहा, तब तो धन दौलत लड़का बनाई, सब पियत खात है तो मन मार के थोड़े। ए, वो बाप के बपंसी में के सार बनाइन बाटे। कमात है बनाई सी, तो पियत खात है। हट जा प्रधान तो। अरे नहीं, प्रधान तो मारे ना। बैठ प्रधान तो मारे ना, बैठ। आवे तो हमरे किनारे एक लात मार जाए, हुआं गिरी है। लड़का है भाई, लड़का ही ए, प्रधान, छोड़ो यार, हटो, बताइए, कोई बकवास किया, कोनो मतलब नहीं है। चलो, फिर सब कोर्ट में, हुआं से फैसला हुई है, बस, सब कुछ नहीं, सही है। हे प्रधान, आओ, मामला बैठा। अरे यार, बैठाओ, बताइए, अब हमरे जाए थे कोर्ट में। अरे सुनो काका, मामला अरे चुप रहो यार। हे! चलो प्रधान। अरे जब, हाँ? तोहार तो हम धज्जी बिगाड़ जा, तो हम जोन उखाड़ उखाड़ लियो। अरे तू जा यार। अपने गर्जी ला बियाह किया हो अपने बिटिया का है। परेशान ना हो छेदी, 52 मेहरारू में है यार। हैं? पीऊ ते, पीऊ। अब ना होई तो पूरा पी ले है तो हम प्रधानी लड़ाई दिया। पी। अब की हम प्रधान बनब अब की। अरे बिल्कुल तो खबर है प्रधान, बस खाली जोन 2-4 बीघा बचा है, उहो पी के खतम कर दे, बस प्रधानी का होते विधायकी ली जीत जाबे। ए बप्पा, सब खेत बेच दो सारे का। हाँ? खेत बेच दियो? सब खेत बेच दो। अब सारे का हमरे ठेका खोला जाए। मेहरारू हो ठीक ठाक रही। हाँ। जवन करम किहिन है कि ना कुकुरिन न मूती इनके मुँह मा। का कहने ससुर के बीच झापड़ मारिए बस हो जाए। समझाए ना पाए रहा का सारे पहले। हमने कहा था तो नालायक निकल आई हो। हम मामला बैठावा चाह रहे लेकिन झल्लाए के चला गए, प्रधानो चला गए और लालटेनो चला गए, यानी तहार समधी। अब जा, सब हरामी मरे मिठाई, हमसे ना मतलब है। कहूँ देखे सुने भैया? वो खटकिन एक देखे होई। हाँ, सही कहा था। हाँ? लव मैरिज करबे है। हाँ, वो खटकिन एक देखे होई। तो बस कहूँ बेकार ही? नाई, बेकार तो नाई ही। तो? वह भट्ठी झोंक झोंक के करिया कलूटी होई के तू लाओ सार होई के यहाँ चाटो। तुम्हें कौन बहुत गोरा रहा? मरे दे ससुरे की। मरे दे सारे के यहाँ। अब हे छेदी, बेइज्जती करवा रहा है लड़के के सामने, तो हमें पंचायत में ना बुलावा करो। तो हमें का पता रहा पी के आई ससुरो? भाग सारे, तू से भाग। घर में छोड़ दियो।